अरे बाप रे बाप, ये तो 6 बज गया। 6 बजे तो मेरे हस्बैंड ड्यूटी से आते हैं। चलूँ देखूँ बुढ़िया क्या कर रही है, कपड़ा वपड़ा धोई कि अभी धो रही है। अगर उसको कपड़ा धोते देख लिए ना तो मेरे हस्बैंड मेरी धुलाई कर देंगे। दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम। काउ बताई हो बहिनी, सोचे रहेन चलत हई अपने छोटकी पतोहिया के लगे सहर। हमार छोटकी पतोहिया बढ़िया खूब नीक नीक हमें बने बने खवाए, हमार सेवा करे। तवन बहिनी, ई तो हमहिन से सेवा करावती बाय। सबेरे से बहिनी टहल करत है, एक टहल करे नाई पाई, एक टहल बताए रहत है। हरे राम हो, अरे माई हो, ऐसे बहिनी रोजे हमें टहल करे पड़ जाए तो दुइये दिन में तो हम यमराज खिया चली जाब। लेकिन बहिनी अब का करी, मोटकी से मुँह फुलाए के आए हई तो कौने मुँहे जाबे करी लौट के। अब तो बहिनी जवन परी बा तवन भोगइन का बा। अरे बापा रे बापा, अरे सासू जी ये क्या कर रही हो? जवन करे कहे रहू उहे करत हई, और का करबै? कपड़ा छाँट के फैलाई दे हई छते पे कुल, झाड़ू कर लगाई दे हई, पोछा मार दे हई, बर्तन धोए के लइके जात हई धरे। माँ जी, ये बर्तन वर्तन छोड़ो, लाओ मुझे दो, मैं रख दूंगी। चलो आप मेरे साथ वहाँ बैठो। दिन अब टहलिया कराए कराए भूज डरायु, अबहीं संझवा के मोहानी है हमका। अरे माँ जी चुप रहो, चलो मेरे साथ। अब आराम से बैठो माँ जी, मैं तुम्हारा हाथ पैर सब मालिश कर दूं। भतार काटो नाही त, दिन अब खटाए खटाए मारी डायु, अबहीं हमार हाथ गोड़ मालिश करे चली हयू। जानत है कि तू टाइम मोहाती है हमका यही जुनिया। हमार बेटउआ आवत होए ड्यूटी से, वही नाई तू हमार सेवा करे बैठी है। अरे ओ बुढ़िया, जब जान ही गई है ना तो कान खोल के सुन, यहाँ रहना है तो मेरे हिसाब से रहना पड़ेगा, ओके? आज से घर का सारा काम तुमको ही करना पड़ेगा, ऐसे फ्री में बैठ के नहीं खिलाऊंगी तुमको, समझी कि नहीं? सुनो, बहुत एसी की हवा खाने का मन करता है, आज के बाद एसी के रूम में पैर मत रखना। तुम्हारे लिए यही चारपाई मंगा दी हूँ, इसी पे सोना। और अगर तुम्हारा बेटा कुछ पूछे तो बताना नहीं, नहीं तो तुम्हारी हड्डी पसली सब तोड़ दूंगी तुम्हारे बेटे के जाने के बाद। बोल देना मुझे खटिया पे सोना पसंद है, इसलिए यहाँ सोती हूँ। और हाँ, अपने बेटे से ये भी मत बताना कि मैं सारा काम करवाती हूँ तुमसे, नहीं तो तुम्हारा मुँह तोड़ दूंगी बुढ़िया। समझ में आ रहा है कि नहीं? आ रहा है बहू। अरे भाई, कौन आ रहा है? अरे जी, आप आ गए? हाँ, मैं तो आ गया, लेकिन और कौन आ रहा है? अरे कोई आ नहीं रहा है, आपकी माँ जी पे मुझे बहुत प्यार आ रहा है। जानते हो जी, आज मैंने आपके माँ जी की खूब सेवा की है, इतनी सेवा की है, इतनी सेवा की है कि इतनी सेवा तो सास जी की कोई किया नहीं होगा। तो सासू माँ, बताओ अपने बेटे से। हाँ भैया, पतोहिया बहुत सेवा करिस आज हमार। अरे सविता, मेरी माँ के लिए तुम्हारा इतना प्यार देख के मैं बहुत खुश हूँ। अब मुझे यकीन हो गया कि तुम मेरी माँ का खूब अच्छे से ख्याल रखोगी। और नहीं तो क्या, इतना अच्छे से ख्याल रखूंगी कि माँ जी को जिंदगी भर याद रहेगा। अच्छा ए माई, देखा बजरिया से तोहरी ताई कुछ फल लाए आए है, एका रखे रहू और जब मन कहे तब खायो। और यही में काजू बादाम बा, सबेरे दतुन मंजन कइके आपन खाइ लेवा किहू एक एक मुट्ठी। जब खतम होइ जाए तो बतायो, फिर से लाइ दियब। ब्लडी इडियट साला, मैं बुढ़िया को भगाने के चक्कर में हूँ और ये बुढ़िया को फल फ्रूट्स ला के खिला रहा है। अरे सुनो जी, तुम पागल हो क्या? माँ जी ऐसे खाएंगी फल? इसे मुझे दो, मैं बढ़िया से साफ करके इसको धुल के और काट कर प्लेट में ला के दूंगी और माँ जी खाएंगी आराम से बैठ के। क्यों माँ जी? अच्छा ठीक है सविता, ले जाओ सारे फल धो के फ्रिज में रख दो और सुबह शाम दोपहर जब भी मम्मी को खाने का मन हो तो काट के दे देना। अरे आप चिंता मत करो, मैं इतनी सेवा करती हूँ सासू जी की कि सासू जी बहुत खुश हैं। इनको खाने पीने की कोई कमी नहीं होने देती हूँ। अच्छा अम्मा, अब हम जाते तिनचे हाथ गोड़ धोए के फ्रेश हुए, आ तू बैठा आराम करा। जा भैया, जा हाथ गोड़ धोए के आवा, तिनची चाह वाह पी लिया, थका हुआ बा। हे दुलहिन, टहली के चक्कर में सबेरे से कुछ खाए नाई है, हमका कुछ दइ दिया तू खाए लीत, हमरे पेट में एकदम चूहा कूदत है। ए ओ बुढ़िया, मैं तुम्हारी नौकरानी नहीं हूँ कि दिन भर तुमको बना बना के खिलाऊंगी। वैसे भी मैंने पिज्जा ऑर्डर किया था और भूख बहुत लगी थी, मैंने सारा खा लिया, अब कुछ बचा नहीं है, ठीक है? 9 बजे रात को खाना बनाऊंगी तब खाना, 9 बजे तक बर्दाश्त करो, ठीक है? और हाँ, अपने बेटे से कुछ कहना नहीं नहीं तो फिर समझ लो कल क्या होगा। ठीक बा दुलहिन, कुछ ना कहब, जैसे दिना भर बीति गा वैसे एक दुइ घंटा और बीति जाए। हाँ, तो चलो अपनी खटिया पे सो जाओ आराम से। दहिजरू के पूत नहीं तो। मैं बोलती हूँ तो 100-200 वाला सेब लेकर आते हैं और अपनी माँ के लिए हाई ब्रांडेड वाला सेब लेके आए हैं, 450-500 किलो वाला। कोई बात नहीं, भले बुढ़िया के लिए आया है, लेकिन खाऊंगी तो मैं ही ना। हमार बड़की दुलहिनिया भले नाय पढ़े लिखे रही, भले गंवारी रही, लेकिन हमका सबेरे 6 बजे चाह बनाए के दइ दिए, पकौड़ी छान के दइ दिए, पराठा सब्जी बनाए के दइ दियती रही, एक दाई खाए लियती रहन। खाए पी के दिन भर गाँव भर में घूमत रहन, टहरत रहन, बहिनी दीदी से बोलत बतलाती रहन। ओकरे बाद बहिनी 10-11 बजे तक दाल, भात, सब्जी, रोटी, चोखा, चटनी, कुल आइटम बनाइ के बहिनी दुपहरे खाना हमें खवाए दियती रही। नाय बहिनी, आज तकले हम अपने हाथे से नलका चलाए के पानी नाय भरे रहन नहाए की ताई। जब हमें नहाए के होए, हमार पतोह पानी भर के दइ दिए, कपड़ा दइ दिए, तब नहाए ली। और नहाए के डोली जाई बहिनी, हमार धोती कपड़ा धो के फैलाए दियती रही। ई तो डैनिया अपनो धोती साया हमसे छँटवावती ब्याय। संझक टाइम का खाना 6 बजे तक हमार बड़की दुलहिन हमका खवाए दियत रही। ओकरे बाद अपना खाए पी के मान धोए के सोए जाए। ए डैनिया 9 बजे रात के हमका खाना देइहैं, ओकरे बाद बहिनी बर्तन वैसे धरे रहिहैं। सबेरे हमार बेटवा ड्यूटी चला जाए तो हमहीं से बर्तन कुल मजवइहैं। का बताई बहिनी, सोचे रहन जात है छोटकी पतोहिया के लगे मजा करब, तवन बहिनी सब मजा सजा होइगा। यही ले भले तो बहिनी हमार बड़किन पतोहिया रही सही। का करी बहिनी, अब जवन कइ के आई तवन भोगे के बा। कौने मुँहे अब हम जाई लौट के? माई, ए माई। का बा भैया? का रे माई, तैं एसिया वाले कमरा मा से हियाँ काहे के भागी आई? अई खटिया वटिया के कहिस तैं का बिछावे का? ये खटिया पर लेबू? का करी भैया, उ गद्दा गलैचा पे हमरे अंघाई नाई लागत। ई खटिया पर आदत परी बा सोवे के ना, तो यही खटिया पर हमका नीक लागत है। तुहूँ माई, उहै गाँव के गाँव के रहि जाबू। आराम से गद्दा पे सोवे के चाही हुआँ एसी वाले कमरा मा, त हियाँ खटिया मचिया बिछाए के सोवत हईन। नाई भैया, हमका यही ठीक बाय। अच्छा ए माई, खाना बनि गा बा, आओ चल खावा जाए सब जने। ठीक बा भैया, चला। अरे माई, तैका कौनो दिक्कत परेशानी त नाई नहिया? तुअर पतोहिया तुअर सेवा ओवा करत ह बढ़िया से कि नाय? हाँ भैया, बहुत सेवा करत है पतोहिया हमार, हमें कौनो दिक्कत परेशानी नाई ना। चल तब ठीक बा माई। मैं जा रहा हूँ ड्यूटी और आज मेरे ऑफिस के बड़े साहब आने वाले हैं अपने घर पे। बहुत जरूरी मीटिंग है उनके साथ। अगर मीटिंग सक्सेस हो गई ना तो हम लोग मालामाल हो जाएंगे। अच्छा। सुनो, हो सकता है मुझे आधा एक घंटा लेट हो जाए आने में, तो जब साहब आ जाएंगे ना तो उनका खूब अच्छे से स्वागत सत्कार करना, खूब अच्छे से नाश्ता पानी करवाना। ठीक है जी, आप उसकी चिंता मत करो, इतना बढ़िया से स्वागत करूंगी सर का ना कि वो खुश हो जाएंगे। चलो ठीक है, मैं जा रहा हूँ और माँ का ख्याल रखना, खाना वाना दे देना टाइम पे और खूब अच्छे से सेवा भी कर देना। अरे माँ जी की तो आप चिंता ही मत करो, उनकी तो इतनी बढ़िया से सेवा करूंगी, इतनी बढ़िया से सेवा करूंगी कि कुछ कहने को नहीं। चलो ठीक है, फिर मैं जा रहा हूँ। जाओ जी, टाटा बाय बाय। बाय बाय। प्रणाम माई। खुश रहा हमार लल्ला। अरे वो बुढ़िया, राजगद्दी पे बैठी है, हाँ? आज तुम्हारे बेटे के साहब आने वाले हैं, तो सारा घर खूब अच्छे से साफ कर दे। जितना जाला साला लगा है सब झाड़ू से साफ कर, सब रूम में झाड़ू लगा और कपड़ा लेकर के सारा सोफा फर्श सब पोंछ डाल। और हाँ, साफ सफाई का काम जल्दी खत्म कर, नाश्ता भी बनाना है साहब के लिए। ठीक बा दुलहिन। यहाँ रोने धोने का नहीं, समझी क्या? जाके पहले बर्तन साफ कर। बुढ़िया टुढ़िया नहीं तो आई थी यहाँ मजा करने शहर में। एक तो वैसे इतनी महंगाई है, इनको नहीं पता शहर में कितना खर्चा पड़ जाता है रहने के लिए। आई है बासमती का चावल खाने, ये नहीं जानती बुढ़िया कि चावल गेहूं कितना महंगा है यहाँ। मैं सज संवर कर कब से रेडी हूँ और साहब पता नहीं कब आएंगे। अरे भाई, घर में कोई है? अरे, लगता है साहब आ गए। दरवाजा खुला है सर, आ जाइए अंदर। Good morning sir, welcome to my house. Good morning, good morning. Nice to eat. आइए सर, अंदर आइए। सर, आप बैठिए, मैं कुछ नाश्ते पानी का इंतजाम करके आती हूँ। अरे नहीं, रहने दो, इसकी कोई जरूरत नहीं। अरे क्यों नहीं सर, आप हमारे घर आए हैं, आपका सत्कार करना हमारा फर्ज है। आप बैठिए, मैं आ रही हूँ। अरे ओ बुढ़िया, तेरा और जब वहाँ से आवाज लगाऊंगी कि नौकरानी नाश्ता लेकर आ, तो तुम चाय नाश्ता सब लेकर आना, ठीक है? ई का कहत है दुलहिन? हम नौकरानी? ए बुढ़िया, तो क्या तू महारानी है यहाँ की? एक दिन के लिए नौकरानी बन जाएगी साहब के आगे तो तेरा क्या हो जाएगा? अपने बेटे को आगे बढ़ता देखना है ना? जितना बोल रही हूँ चुपचाप उतना कर। चुपचाप नाश्ता लेकर आना वहाँ और नौकरानी की तरह खड़े रहना, बोलना नहीं कुछ, समझी कि नहीं? देखा छोटकी दुलहिन, हमका आए एक महीना होई गवा, आज तक जितना तू हमका काम कही सब हम करे ताई तैयार रहे, लेकिन दुलहिन ई काम हम ना करब, हम नौकरानी बन के ना जाब दुआरे। क्या बोली बुढ़िया, नहीं जाएगी? नहीं, हम ना जाब। नहीं जाएगी बुढ़िया तो लात खाएगी। ए बुढ़िया, तू ले ले, तभी मानेगी। मजा आया बुढ़िया? ई का दुलहिन, तू हमरे ऊपर हाथ उठायो? ये तो हाथ ही उठा है बुढ़िया, अगर नहीं मानी तू ना तो लात भी उठेगा। चल, नाश्ता लेकर आएगी कि नहीं? बनेगी नौकरानी कि नहीं? ठीक बा दुलहिन, बन जाब नौकरानी। आई ना लाइन पे, मैं जा रही हूँ, जल्दी लेकर आना, आवाज लगाऊंगी। हे भगवान, ई कवन दिन देखे के परत बा हमका? यही ले भले तो हम गउँवे में रहे नहीं। अरे ओ नौकरानी, नाश्ता लेकर आओ। जाई बहिनी, जाई नाश्ता पानी दे आई, नहीं अब्बा आए तो फिर मारे पतोहिया। लिया साहब, नाश्ता। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, नाश्ता रखो और जाओ चाय लेकर आओ। अरे भाई, इतनी बूढ़ी नौकरानी कहाँ से मिल गई आप लोगों को? जानते हैं सर, इन बुढ़ियों के नखड़े बहुत होते हैं। काम के न काज के, दुश्मन अनाज के। बैठ के खाती हैं, फिर भी नखड़ा दिखाती हैं। इसके लिए इसकी बहू ने इसको मार के भगा दिया, तो मेरे यहाँ नौकरी कर रही है। नौकरी? चलो बढ़िया है, नौकरानी अच्छी मिल गई है, वेतन भी कम देना पड़ेगा। हाँ सर, वो तो है। सबिता! अरे जी, आप आ गए। पहले ये बताओ, ये सब क्या हो रहा है? अरे, आप देख रहे हैं ना, कहाँ क्या कुछ हो रहा है। मतलब, तुम वहाँ सोफे पे बैठी हो आराम से और मेरी माँ नाश्ता लेकर आई है वहाँ? अरे महेश, तुम्हारी बीवी तो बोल रही है कि ये हमारे घर की नौकरानी है। अच्छा, मेरी माँ नौकरानी है? अरे गुस्सा मत होइए, सर आए हैं ना, तो पोजीशन बनाने के लिए मैंने ऐसा किया है। अच्छा, पोजीशन बनाने के लिए? तो ले, अब बना पोजीशन। बहुत सही किया महेश, बहुत सही किया। जो औरत अपनी सास को नौकरानी बना सकती है, वो घर क्या संभालेगी? ए भैया, ना मारा, रहाई दिया। नाश्ता पानी देहे से हम दुबराई थोड़ो गए। नहीं माँ जी, वो उसी के लायक है, उसको मारने दो। बता, और कितने जुल्म की है तू मेरी माँ पे? आई तय बताओ, और कितना जुल्म ही करे बा तोरे ऊपर एक महीना से? ए भैया, जब तू कामे पे चला जात रहे, तो सारा बर्तन हमसे मंजवावत रही, झाड़ू लगवावत रही, पोछा लगवावत रही, और तो और भैया, अपन धोती साया सब हमसे छटावत रही। ए भगवान, ये है कलयुग की नारियां। का रे माई, इतना सब कुछ ही करत ही रही, तो हमसे कहियो तो बताए काहे ना है? का करी भैया, हमका रोज डरवाए रहत रही, कहत रही, "अगर बताए देबू तोका और मारब।" एकरे माने तुहका मरती रही? भैया मारत है। बतावा भला, ई हरामजादी हमरे पीठ पीछे हमरे महतारी केतना सतावती रही। हरामजादा, तू हमरे महतारी के ऊपर हाथ उठायो, हमरे महतारी के सतायो। ले अब ले कुकुरिया ले। अरे भैया, रह दिया, ना मारा, ना मारा भैया। नहीं माँ जी, आप रोको मत उसको, मरने दो। अरे माई हो, अरे पप्पा हो, अरे गोड़ लगा हो, अरे केउ बचा लिया हो। कौन बचाएगा ऐसी औरत को? तुम इसी लायक हो। महेश, और मारो। अरे बच्चा, रह दिया, ना मारा, रह दिया भैया, ना मारा। आए त कुछ ना बोल, इतना हमरे खुन्नस चढ़ा बा कि यह मन कहत बा एका मार डराई जान से। ए हरामजादी, ले और ले। अरे गोड़ लागो, बचाओ, बचाओ। अरे माँ जी, बचा लो, बचा लो माँ जी। हाँ, अब मजा आ रहा है। माँ जी क्यों बचाएंगी, क्यों बचाएंगी माँ जी? माँ जी के ऊपर इतना अत्याचार की हो, माँ जी तुम्हें बचाएंगी? मैं तो बोलता हूँ और मारो महेश, और मारो। अरे भैया, छोड़ दिया, छोड़ दिया भैया, हमरे पतोहिया का। माना तो ये गलती के बा, तो का ओकर जियरा ले लिया बा? छोड़ दिया भैया, ना मारा। माई त एकदम चुप रह, इतना हमरे गुस्सा लाग बा ना कि आज यह मन कहत बा कि एका एकदम हम बोटी बोटी काटी डाई। ये हरामजादा हमरे महतारी से बर्तन मंजवाई, झाड़ू पोछा लगवाई, आपन साया साड़ी धोई है हमरे माई से, हमरे माई के ऊपर हाथ उठाई है। अगर हम इनके महतारी के ऊपर हाथ उठाई तब इनका कैसे लागे? अरे भैया, जाए दिया, रहे दिया भैया, गलती तो किहन है, तो का दियरा लइ लिया बा, रहे दिया। अम्मा पतोहिया कौनो गलती नाई ना भैया, गलती तो हमारी बा, हम ही नाई गेन तोहरे सबके बीचे में झगड़ा लगावे। हाँ माई, कुछ ना तय बोले, तुअर कौन गलती बा? अरे पाल पोस के इतना बड़ा किहू, पढ़ाई लिखाई, आज तोहरी बदौलत इतना अच्छा खासा कमात हई, खात हई, तो का हमार फर्ज ना हुए तोहार सेवा करे का? हमरे पत्नी के फर्ज ना हुए तुहें बनावे खवावे तोहार सेवा करे? तू कौनो गलती नाई किए हू माई, तोहार मन कहा हियाँ रहा, मन कहा भैया के लगे रहा, जब मन कहा जहाँ तू रहा। इनके सबके फर्ज हुए, जिम्मेदारी हुए कि तोहार सेवा पाती करें, बने के खवावे, तोहार कपड़ा लत्ता धोवे। हम तो कहन हमार माई आहिन गाँव से, ये हमरे माई के बढ़िया से देखभाल करिहैं, अच्छे से सेवा पाती करिहैं, हमार माई तिनची खुश होइ जाए, तिनची अच्छा लागे ओका। बेटा हो देखा, यही तो हमरे माइन से सेवा करावे के शुरू कर दे रही। आज तुहें मारत मारत ना तोहार हाथ गोड़ तूर के बैठाई दियब, तब तू लूले लूले लंगड़े लंगड़े झाड़ू लगौबू, बर्तन मंजबू, घबरायू ना। बहुत सही महेश, ऐसा औरत के साथे जैसे हुए के चाही। रहे दिया बेटवा, जवन होइगा तवन होइगा, अब छोड़ दिया, ना मारा। देख रही हो हरामखोर, जिसको तुम इतना सताई, इतना परेशान की, वही तुमको बचाना चाहता है। मतलब तुमको इतना भी डर नहीं लगा, इतनी भी शर्म नहीं आई कि मेरी माँ को नौकरानी तक बना ली। मेरी माँ को सताओगी हरामजादी तुम? जिसकी मैं पूजा करता हूँ, भगवान समान जिसको मानता हूँ, उसको तुम नौकरानी बना ली। ए जी, मुझे माफ कर दीजिए, माफ कर दीजिए, मुझसे गलती हो गई। मैं कसम खा रही हूँ, आज के बाद दोबारा ऐसी गलती नहीं होगी। आपकी माँ को मैं अपनी माँ से ज्यादा बढ़कर मानूंगी, उनकी खूब सेवा करूंगी, खूब सत्कार करूंगी। हमको माफ कर दीजिए, हमसे भूल हो गई। भूल होइ गई हरामजादा, भूल होइ गई, हाँ? माने तू नौसिखिया हयो ना, दूध पियत बच्चा हयो, तोहरे ना समझी बा। जाए दे भैया, जाए दे, छोड़ दे, रहाई दे, ना मारू। होइगा जवन होइगा। ऐसे कैसे इनका छोड़ दी माई? हमरे महतारी के साथे इतना बड़ा कांड ये किहे हैं, इनका तो हम जब तक मार के भगाए न दिया तब तक मानब ना। जा भाग हरामजादी यहाँ से, मेरे घर में तेरे लिए कोई जगह नहीं है। अरे नहीं जी, ऐसा मत बोलिए, मैं कहाँ जाऊंगी? हमको मत भगाइए। ए, जहन्नुम में चली जा, चाहे फांसी लगा के जहर खाए के मरी जा, वैसे हमसे मतलब नाहीं ना। तहिका बिल्कुल अपने घर में हम न रखब। यस मेहरारू हमका नाहीं चाही कि जौन हमरे महतारी बाप का कदर न करे, उनका खाना तक बनाई के न दे सके, बुढ़ाई बेरा उनका सेवा सत्कार न कर सके। जो हो गया सो भूल जाइए, आपका पैर पकड़ के माफी मांग रही हूँ। अब दोबारा ऐसी गलती नहीं करूंगी, माफ कर दो, प्लीज माफ कर दो। माफ कर दूं? माफ करने लायक कर्म की हो? छोड़ दे भैया, छोड़ दे, कहा था अब छोड़ दे, बहुत होइगा। जाने दो महेश, इतना माफी मांग रही है, एक बार माफ कर दो। और हाँ, दोबारा ऐसी गलती करें तो घर में एंट्री मत देना। रोवा ना भैया, ना रोवा, हम जात हई भैया, हमका जाए दिया। नाही माई, ना दिया माई, यही हरामजादी के मारा जात हऊ न माई। ए माई, तू ना जा, हम एकरे भरोसा नाहीं है, हम खुद तुहें खाना बनाए के खवाउब, तोहार सेवा करब माई। का बताई बहिनी, अगर हम ऐसे रोउब तो बेटवा हमार जाए ना दे हमका। नाही भैया, तू हमका बनौबा खवौबा, हमार सेवा पाती करबा, तो नौकरिया कब तू करबा आपन, आय? सब कइ लियब माई, एक ठो नौकर रख लियब तोहरी सेवा करे की ताईं। जब इतना पैसा कमात हई, तो आखिर उ पैसा हमरे कौने कामे आए, जब हमार महतारी दुखी रहे त? एक मारे देखा हम भगावत रहन है, अब एकरे कलमुहे के साथे हमार बिल्कुल रहे के नाय मन कहत माई। नाही भैया, ऐसा जिन कहा। अब भैया, हम केतना दिन की ताई हई, बहुत जियब, 10-12 साल जियब। आ तोहरे दुनो जने के भैया तो सारी जिंदगी साथे रहे के बा। ए भैया, हमहिन गलती कई दिहन। हाँ भैया, हमहिन गलती कई दिहन हियाँ आए के। भैया, उहे गलती हम सुधारे चाहत हई। हमें जाए दिया बच्चा, हम जात हई, हमें गाँव में सुकून बाटे। वैसे भैया, हम ये शहर में टिकी ना पाउब, हियाँ हमका नाय अच्छा लागत। गाँव में बढ़िया शुद्ध ताजी ताजी हवा मिलत है सबेरहिन से, और बढ़िया जहाँ देखा तहाँ चारों ओर हरियाली रहे, ताजी ताजी साग सब्जी मिले। अरे भैया, जवन मजा पीपरे के ठंडी ठंडी छाह में बाटे, तवन मजा एसी के हवा में नाई ना। हमरे तो बहम होइ ग रहा भैया कि शहर के जिंदगी बहुत अच्छी हुअत है। जाने बच्चा, जितने ऐशो आराम बा हियाँ, उतने पॉल्यूशन बा। हियाँ ज्यादा दिन रहब भैया तो बीमार होइ जाब। हमें जाए दिया बच्चा, हमें गाँवे भल बाटे। सासू जी, मुझे माफ कर दो, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई। मैं आपके पैर पड़ती हूँ सासू जी, जो गलती मैंने की है उसे मैं दोबारा नहीं करूँगी। आप कहीं मत जाओ सासू जी, आप यहीं रहो। ए छोटकी दुलहिन, कहा बा ना कि रहिमन धागा प्रेम का मत तोड़ेउ चटकाए, आ तोड़े से फिर ना जुड़े, जुड़े तो गांठ परि जाए। त जाने दुलहिन, एक दाईं जे चित से उतरि जात है, त दुबारा चित मा नाई बैठत। जौन कुछ तू केहे हउ बच्चा, उ भुलाए लायक करम नाई केहे हउ। जबले मुँह प माटी न परि जाए, तबले न भुलाबे। तोहके यह सोची थी कि अपने बाल बच्चा हुआ आखिर, तोहरे सबका सरापइ देहे हम काउ पउबे। हमार गोड़ धरे के रहइ दिया दुलहिन। अब जा, बेटवा के साथे हमरे सही से रहियो, हमरे बेटवा के अच्छे से देखभाल करियो। हमरे साथे जवन किहू तवन किहू, लेकिन आज के बाद अपने लाइफ में केहू बूढ़ पुरनिया के साथे अइसन करम ना करियो। का रे माई, जब तुअर पतोहिया मान गए, अपन गलती मानत ब्या और तुअर सेवा करे के तैयार ब्या, तब काहे ना तै रुक जाती? नाही भैया, जहाँ से एक बार चित रूठ जात है, तो दुबारा चित नाई लागत। अब तोहार मेहररुआ चाहे हमका एक डिब्बा घिये रोज पियावे, रोज मेवा मिश्री खियावे, तबो भैया वतना नीक हमका ना लागे। गाँव में हमार जनम करम भवा भैया, गाँव में बचपन बीता, गाँव में जवानी बीती, अब बुढ़ापा गाँव में हमार पार होए। जाते जाते भगवान से यह प्रार्थना कइके जात है बच्चा कि दोनों जने सुखी रहा। माई! माँ जी! अब माँ जी नहीं रुक सकती, अब माँ जी जा रही हैं अपनी बड़की पतोहिया के लगे, जौन की सही मायने में हमार असली पतोह होए। मेरी गलती की वजह से आज माँ जी हमें छोड़ के चली गई। मुझे माफ कर दो माँ जी, मुझे माफ कर दो। इतना खुशी से मेरी माँ आई थी मेरे पास रहने के लिए, लेकिन तुम्हारी वजह से एक महीने भी ढंग से नहीं रुकी मेरी माँ, रोते हुए जा रही हैं। तुमको तो मैं जिंदगी भर माफ नहीं करूंगा। काव भा रे दखिनाही, काव झांकत है? कहो हे जीजी, तुहूँ तौ कहती रह्यू कि हमार बूढ़ा गए हैं बम्बई, हमरे छोटकी देवरनिया के लगे। हाँ, त और का दखिनहा बहिनी, गए तो हइये हैं हमार बूढ़ा बम्बई। उनका गए एक महीना होइगा बहिनी, का आज गइन ही? कहो जीजी, तू कहती हउ हमार बूढ़ा बम्बई गए हैं, हमरे देवरनिया के लगा। अब हो, ऊ के आवत बा गठरी मठरी लइके? कहाँ रे दखिनाही? ए वह उ का बा जीजी, आवती हैं गठरी मठरी लइके तोहार बूढ़ा। अरे हाँ तो रे दखिनाही, तैं तो सही कहत है, ई तो फुरै हमारी अम्मा आवत हैं। ए देखा जीजी, हुए तोहरे बूढ़ा कि केहू दूसरे के हुए? अरे हाँ रे दखिनाही, तैं तो सही कहत है, ई तो फुरै हमार अम्मा आई गई। पाँव लागत है अम्मा जी। खुश रहा हमार बड़की दुलहिन, दूधव नहा पूतव फला, सदा सुहागिन रहा। अरे हमरी मइया हो मइया रे मोरे बापा, ई हम का सुनत हई बहिनी? हमरे त विश्वास ही नाहीं हुअत बा कि हमार बूढ़ा हमका एतना नीक नीक आशीर्वाद दियत हईन। बम्बई जाए के पहिले बहिनी, बूढ़ा त हमका आँखी नाहीं देखी माँगत रही। जवन जवन बात कह के गई रही बहिनी, अबहीं ले हमरे कनवा में ऐसे गूंजा करत है। कहो हे अम्मा, तू तो जैसे गई रही वैसे के वैसे लौटी है। अरे त जीजी, का दिल्ली बम्बई जे जात है, ओकर सकलिए बदली जात है का? अरे नाही बहिनी, अम्मा हमरे कहत रहिन कि बम्बई जात है, हिप्पी उप्पी कटाए के आउब अपने छोटकी से। त उहै हम कहत हई, अम्मा हिप्पी उप्पी नाय कटवाए के आई। अरे अम्मा, हम त भुलाइन गएन, कब्बे से झोरवा लइके खड़ी होबू, गरुआई गए होबू। लाओ हमें दे अम्मा, झोरवा उतार दी। बतावा त बहिनी, एतना भला बुरा एका कह के गई रहन है, तबो ई हमका एतना मोहात ब्या। एक ठू ऊ रही सुटुक्काही भतार काटी, ओकरे ऊपर हम बहुत विश्वास करत रहन। हम तो जानत रहन उहे हमका मानत जानत है ज्यादा, उहे हमार बुढ़ापा पार करे। तवन बहिनी जवन करम हमरे साथे कई दीस कि जिंदगी भर न भुलाब, अ न जिंदगी शहर जाब। अरे अम्मा, का भुनभुनाती है? अरे हमार बड़की दुलहिन, अरे हमार बड़की दुलहिन, आवा हम तोका गले लगाई ली। अरे दखिनाही, हम कौनो सपना उपना त नाई देखत हई? आ जीजी, चिकोटी काटी हथवा में, अब्बे पता चले सपना देखत हऊ कि नाई। भक भतार काटी, तही त और मजाक करत है। सही बहिनी, हमरे तो विश्वास ही ना हुअत बा, हमार बूढ़ा हमका यइसे कहिहैं। आवा बड़की दुलहिन, आवा तुहे गले लगाई ली। अरे हमार बड़की दुलहिन, एतना तू हमार सेवा करती रही, एतना हमका मोहाती रही, तब हम 24 घंटा तुहका गरियौती रहेन। अपने छोटकी पतोहिया के बहुत मानती रहेन, वही के ऊपरा बहुत गुमान करती रहेन। अरे अम्मा, बम्बई घूम के आए हउ तब एतना रोवती काहे हउ? अरे बड़की दुलहिन, छोटकी पतोहिया हमरे साथे जवन करम के बा कि जिंदगी भई न भुलाब। हमारी इतनी सेवा करत रहू, टाइम टाइम पर खाना दियत रहू, नाश्ता दियत रहू, तब न तुहे इतना गरियावती रहन। आ ऊ भतार काटी हमसे बर्तन मंजवावत रही, झाड़ू लगवावत रही, खाना बनवावत रही, और तब और दुलहिन आपन धोती साया छटवावती रही। ओ ही रे मोरी मैया, फुरा अम्मा। हाँ दुलहिनिया, सही कहत हई। और जानत है, दिन का दिन खाना नाय बनावती रही, ऐसे हम संझा ले उपासे रहत रहन है। अपना का जानी का पिज्जा बिज्जा काई का का हुआ था, वह कुल मंगाई लियती रही, वह खाई लिए। आही रे हमार अम्मा, तब्बे त एक महीना में झुराई के काटा ही होई गई। हमार बड़की दुलहिन, अब तुमका छोड़ के कहूँ ना जाबे। अब हम जान गएन, जितनी सेवा तू हमार करबू, उतना केहू न करे। तोरे साथे बहुत गलत व्यवहार करत रहन बड़की दुलहिन, हमका माफ कई दिया। अरे अम्मा, तू कुछ भी करे हुआ, हम सब भुलाए गए हई। तू हमका आपन पतोह मान लिहू अम्मा, हमका यही बात का सबसे ज्यादा खुशी बा। चिंता ना करा अम्मा, जब तक तू जिंदा रहबू तब तक हम तोहार सेवा करब, और केहू सेवा करे के मौका ही ना दियब। अरे हमार बड़की पतोहिया, I love you. अरे हमार अम्मा, I love two. ए दीदी, I love three. त भैया बहिनी दीदी लोग, सास पतोह और देवरानी जेठानी के प्यार ऐसे बना रहे। बाकी वीडियो आप सबका कैसी लाग, तनी कमेंट में लिख के बतावत जाया। हो असही बनल रहे, हो असही बनल रहे हमनी के प्यार हो, नजर ना केहू और के लगे। हो असही बनल रहे।